अरे साढ़ू भाई के दूर भागत है। साढ़ू भाई, तू हमसे दूर ना भागा, आवा हम दुइ जने गले मिल लेवे जाए। अब पता नाहीं कब अब मिले जाए दुनू जने साथे, कब दारू पिए जाए दुनू जने साथे। साढ़ू भाई, तोहार चुम्मा ले लेना, एकर मतलब अपने मेहरारू से ज्यादा हम तोसे प्यार करीत है। हमरे बस के ना, हम पैदल ना चल पाई। अब पैदल ना चलबू का, एरोप्लेन मंगा दी, ऊपर बैठ चलबू? तोरे बस कुछ बाटे? आज तक कुछ उखाड़ पाया? का उखाड़? खाली दारू पिए है बस, और कुछ कइ पाया है? एक गाड़ी ले ना पाया। अब ला इनका देखा, इतनी बड़ी मुसीबत हम मोल ले ले है, एक हाथ बाटिन खाली जिंदगी में दरुइये पिए है। तो और का करे बाटा? हम्मे यस बाटे तोहका मेहरारू मिल गई, उहे बहुत बे। हमरे यस करे रहा जौन तोसे बियाह कइ लेने, तोहका केउ पूछत ना। हाँ, तुहूँ के ना पूछत केहू। देखा, कह दे राखी बांधे को चला, न लौट के हम चला जाबे, जा भट्ठा पे दारू पिए। तो जा पिए, हम चली जाब, हम अइबो न करब। कैसे ना अबू, हैं? कैसे आई? आइ के तोरे घरे ना परमाणु बम बहाए दे, तोहार पूरा घर ध्वस्त हो जाए। अच्छा। चला तो भाई, चला बहावे का के कर बहा, पहले बहावत हन के। चला भाई, कह दे बकवास न कर, चला। हाँ तो चला, चला गाड़ी। अरे धीरे धीरे तू चलत बाटू, तू आगे चला। आई बाटी नहीं, फैशन शो करे, स्टाइल मारे। नहीं, दारू पिए भी न तोहरे बाटे और गाड़ी घोड़ा ले भरे के नाई बाटे पैसा। और का हमरे लगे नाई बाटे, तोहका इतना ही गाड़ी पे चढ़े के शौक है तो अपने बाप ससुर से कह दे, देवाई दे एक अपाची बम बम मन काई। काहे के तब तो गहनवा ले जाए भी ना, तब फाटे लाग रे, गहना त ना ले गए वही जमाना में, कहा कि दहेज में ससुर 1 रुपया ना देन है। हमरे बाराती के लड्डू खियाए रहन। बुढ़ाई बेर का के तू दहेजवे लेबे, इतना दिन बियाह गवन होई गई, तो अभी तक तोका दहेज चाहे? हम जाब ना घरे, जब तक भात खाओ नहीं ना दही, वही हम डगरी में बैठे रहबे। हाँ, तू हमें छोड़ दे, तू चला आया। चला आवा। तोका जरूरत है ना बाप। ए भगवान, दिन होई के बाटे, बत्तिये बुताइल यार, मर जाब हमसे। अरे माई हो। साहब, तोहरे केस बैठ गई। हम थक गए, हमरे गोड़ में झलका पड़ गई, हम जाए ना पाएब, हमें थकाई लग गई। थक गई? और का? अपने बाबू से कह दे, एक ट्रक चमपरास भेज दे, ओके खाए ले, मोटाई जेबू, शक्ति आई जाए। अब चाहे गोड़े से ले चल, चाहे मूड़े से, हम ना जा पैदल अब। देखा ना, तोहें गोड़े से ले चलब, ना मूड़े से ले चलब। कहा हमरे पास एक आइडिया है, एक लात मारी, सीधे जाके अपने अम्मा के कोरम गिर जाए। हाँ, तो ले चला, उठाए के ले चल, कोरम डाल दा। उठाए के नहीं ले चलब, हाथ दा, चला। तो घेरा। अरे भाई ओ। चले न्याय पावत बाटिन, नौटंकी करे आए बाटिन हिये। ये धरू काका जात, जब काका जात के पी लेबे, तब तो कहबा हम बादर उठाए लेबे, तब उठाए के लेके चला कोरा से। पिए के बाद आदमी राजा रहते। चांद सारे, साढ़ू भाई, नमस्ते। देखत ना, या उल्टा सीधा बोलत है। अरे, बिरिक उरिक बनवाए ले, चाम देबा का? अरे भाई, 2 मिनट ना लड़ाई ढको चौराहा पे। तब तो कूटा को हो बखो। मार ना के भाग ले है। नमस्ते जीजा। अरे सढ़ुआइन नहीं आले भी। खुश रहा, खुश रहा। और ठीक है? हाँ, ठीक है। कहाँ जाता है तू दोनों परानी? नमस्ते दीदी। देखत हऊ दीदी, नमस्ते बहनी, नमस्ते। देखत हऊ काका गोड़े में झलका पड़ जाता है, हमें हइये धरू पैदल लिया जात हन, कहतन चला नहीं तो एक लात मार चल जाबू। जात नाटू सढ़ुआइन, जात हैं अपने बीरेन भैया चोरवा सारे खाते में राखी बांधे। करे दीदी, तहूँ जाता है? तो हम न जाब बहनी, तू जाता हूँ ते। और इनकर बहिनी आवत हिन ते, तब ते ना चोरवा होई है ना। तो का करी, पैदल ही जात बाटू। तो का करी, इनकर लग कुछ ना भी तो। तो चुपचाप गाड़ी बैठे से पैदल आवे दे। जीजा हो, बैठबा का? बैठा ले तो जाल अरे, लेकिन जगह ना आई बा जीजा, जानता ना, हम दोनों परानी काफी यही। दीदी, उनका जिन बैठा, तू हमें बैठा ले। नाही, एक काम करो, दोनों जने पैदल आवत जना, आराम से बोलत बतिया, दोनों परानी हाथे में हाथ डाई के। बैठे। हे हो, हे। हाँ। रखिया कहे रहा चौराहा पर से ले गेले, हाथ नाही। अरे, एको बार बताबो न कि मैं भुलाइ गया, ध्यान उतरि गया। तोहार तो ध्यान कतौ और है, तो कहाँ से तोहरा ध्यान आवई? हमार ध्यान न तोरे ऊपर बा। जानत नहीं कितना हमरे ऊपर है तोहार ध्यान। और बहिनी, हमहू भुलाइ गे ना लिया, एका लिया जा, ले आ कर लेके आवई चौराहा पर से। कहो जीजा। अरे का बताई, तोहरे दीदी से काम काम कहूँ नहीं करे बाटन, कुल सरवा हम भुलाइ जाई थे। एक काम करा, तू सब दुनो जनी पैदल चला नैहरे अपने, हमसे राखी लेके दुनो जनी आवत है, कहो। हाँ साढ़ू भाई, चला। राखी मिठाई लेके आवत है। पैदल चली हो? पैदल न जाबू? थक जाबे स्वामी। तब? हमहू के लिया चला ना, नैहरे छोड़ दे, ओकर बाद आया राखी लेके। अरे सढ़ुआइन, तू समझत नाहीं बाटू। वाह, घरा दिखात बाटू, आराम से चली जा। नाहीं जीजा, इनकर बात जिन माना, तू हमका लिया चला इस दुन जनी के छोड़ के तब इनका लिया जा। अरे भैया, जा, वो दिखात जा, बकवास न करन। ठीक बा, ठीक बा, चल रे दीदी, चल, चल, आवा, आवा। बहिनी, बहुत थकाई लग गई, का करी? बैठे, जल्दी बैठे, जानते हैं, आज मौका मिले बा। चला। आराम से, आराम से। अबे जी, एक बार। उतरा साढ़ू भाई, दुकान आइ गई। का साढ़ू भाई, राखी दुकान है? अरे राखी दुकान न, ठेका है, ठेका। ठेका पे कहाँ राखी मिलत है यार? अरे ढेर दिन होइ ग जानता है मूड बनाए, आज मौका मिले, चला आज मूड बनावा जाए, ठीक बा? हाँ साढ़ू भाई, बात तो सही कहा था, मजे के दिन होइ ग जानता है। हाँ। ना डइली पिए, आज चला मूड बनावा जाए, हाँ? मेहरारू हमार गेहूं सेहूं बेच के ना कैसे वो 1000 रुपये जुटाए रही, ठीक बा, राखी बांधे खातिर, हमका देहे बा, चला अपन जो मन गरम किया जाए, जौन हो बाद में देखा जाए। हमार मेहरारू पड़ोसन से उधार मांगे रही। चला, चला, चला। चला। ए भैया, 12 ठे राखी और 1 किलो मिठाई दे तो। अरे यार, ठेका है, ठेका। हाँ। पैसा निकाल अपन। का होए? अरे दारू लेब जानते हैं, ज्यादा पैसा रहे ना, ज्यादा मजा आए। ए, तू अपन पैसे दे। अरे भाई, अपन देते यही। ए भैया, है, एक काम करा जानते हैं, 2200 दारू दे दे, ओमन जानते हैं, देसी भट्ठा वाली, अंग्रेजी बियर, सब मिक्स करके दिया जानते हैं, तो ये मजा आ जाए। ले पकड़ा। हाँ, दा। जानते हैं? हाँ। बढ़िया से चल घूम बागे में पिया जाए, मूड बनावा जाए, ओकरे बाद जानते हैं, तब चला जाए ससुरारी। हाँ यार, बहुत दिन होइ ग रहा पिए, मजा ना आवत बा। एक काम करेगा, चुरावा, चुराई ले आए, दिखाए न पावे अच्छा हो। भैया, बस ये दुइये मिले। अरे, सबसे महंगी वाली ब्रांड दारू दे है भैया। दू ठो मजा आ जाए। मजा तो ना आए, एक आध और दे दे यार। नहीं भैया, पैसे और दे दे। चल जाई? चला। आवा, जल्दी आवा। चलता ही, फिर मिली, नमस्ते। रिश्ता ना बनवा, ठीक है? तोहर साढ़ू बहन का हो। अरे, के जाने का दिन है, उधार दे दें तब। दारू उधार ना देतन सारेन। क्यों रे? आवा। लाओ तो साढ़ू भाई। अरे तो यार, हम छोटकी लेब। हमार शरीर बड़ी है, ज्यादा पैसे हम दे, यही नाते बड़की दारू हम पियब। तू यार पागल है का यार? कौन और तार शरीर बड़ी बा? बड़ी शरीर हमार बा। देखत ना बेटा, इतना हट्टा कट्टा ही। अब वाला देखा। कुछ भी हो, लेकिन हम पियब एका बस। ज्यादा पैसा हम दे, ठीक बा, बड़का हम लेबहिए दा। तो उससे ज्यादा पैसे हम देन बाटी। अरे यार, साढ़ू भाई भाई होते हैं। हाँ, यही नाते कहत बाटी, पूरा हम पियब, छोटकी तू पिया। एक काम कर, पहले हर दा। क्यों रे? तू पकड़ा छोटकी, देखा, एका पी ले, अगर कम पाए तो हम दे देब। ठीक बाटे। हाँ, बैठे। लेकिन गद्दारी ना किहे। गद्दारी ना करब। क्यों रे? का चाचा, कौन पैक मारत हा? पटियाला। देखत बाटे, हमसे से बड़ा बड़ा बेवड़ा सारे पहले न बैठे ना। Cheers, cheers. कवन सरवा दारू देब, मछरिया ही ना आवत बा। कयान मछरी के पीस के बनाए हैं क्या? एक काम करा, मिलाई के पिया, मिलाई के। देखत हा, उन्ने गिलास लेहन, चखना लेहन, बीड़ी लेहन, अपने से का ले, अपने से कुछ ना ले है। ओनान ओरिजिनल बेवड़ा हन, अपन से नकली बेवड़ा ही, अबे सीखत ही। एक काम कर, बीड़िया मांग लेता। ए भैया, चाचा, बीड़िया बा? क्यों रे? बीड़िया दे दे। दे यार, एक आध बीड़ी भैया दे। धरा, धरा। धरा। तू धरावा यार। क्यों रे? आज साढ़ू भाई जानते हैं, हाँ। ढेर दिन बाद मौका मिला बा। हमार मेहरारू गाड़ी के पीछे लगी रहत जानते हैं, एक क्षण हगई मूतई जाब, कत्तौ जाब ना, कहे कहाँ गए रहा, कहाँ गए रहा। और जब भी साला कमाई के आउब, जेबा चेक करे जानते हैं। तो चढ़ गई का? साढ़ू भाई, हाँ। तू हमार जान है, अब प्राण है, और तोहका हम अपने मेहरारू से ज्यादा मानित है, दिल से मानित है। I love you. अरे यार, तोसे एक बीड़ी ना धरावत बा, पूरा माचिस खतम कर दिया, बीड़ी में ना धराई पाया। एक सरवा धरता ही नहीं बेटे, लागत बा वाटर प्रूफ है। हियाँ दे यार, पकड़े का। ला पकड़ा। पकड़ दे। ए भैया, ला अपन मेहरारू पकड़ा। यार, हमार मेहरारू दिखात यार, गजब बेइज्जती यार। साढ़ू भाई, ला। साढ़ू भाई, हाँ। तू हमका अपन भाई मानत है कि नाहीं? तोका हम अपन बाप मानी था। तब एक काम करा, तू जवन सढ़ुआइन है तोहार मेहरारू, हाँ। तू आज हमका उनकर एक चुम्मा देवावा। एक नाई, तू पूरा पूरा हमार मेहरारुए ले जा। चढ़ गिरी, बुरा ना मनबा। और ना तार कैसे पियत कुछ समझ में ना यार। अरे यार, ए। साढ़ू भाई। कोर्रा पिया। मजा ना ए, सब जितने जने हैं ना, हाँ। सब आपन भाई हैं। सब अपने भाई लोग हैं। ए, अपन चाची हैं, चाची से मिल गए। मार ले साढ़ू भाई। चाची नमस्ते। चाची। नमस्ते, नमस्ते। भैया के समय तोर से पैको कब से ना पिया होता। साढ़ू भाई, हाँ। ले चला अब घरे जानते हैं, नहीं तो रक्षाबंधन बदे न पाए। अब भाई लोग, अपन अभी चलता है, चलता है। भाई लोग, अरे यार, अरे भाई, यार। साढ़ू भाई। यार, कम से कम मुझे भी तो पीने दो। ले चला। ए। अरे, हमरे जिन बताया। चल बा। हमरे घर वाले जिन बताया, हमरे मेहरारू जिन बताया, ना जानता खसपिटना कहीं मारत है। अरे यार, हमरा मेहरारू ऐसे बा, तोरी के नाहीं। ठीक, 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 भैया, भौजी, भौजी कह दे, भौजी, भैया, भौजी करेन, सड़ुआइन से मिले। अरे भाई। नहीं, ऐसे कहा। ए जिन कहा, तार कसम भैया, ए जिन कहा। हम ना, हम बताई दे, हम बताई दे कि तो सड़ुआइन सेटिंग हमारो यार, करावा। यह दोस्ती रख तो का चेक करके। का भैया? नाही, कुछ नाही। क्यों रे? माई, बहिनी कहाँ गई? बलावा जल्दी, शुभ मुहूर्त निकरा जात बाटे, इसे का निकाल सजत धजत है। हाँ भैया। का करत रहत गऊ तू से इतना देर तक सजत धजत जाबू, जो ना को तुहे निकरा जा शुभ मुहूर्त। सजत धजत नाहीं रहे, जाना कि नाहीं बड़का कौन बाटे। तोरे जीजा अबई राखी मिठाई लेके लौटबे नाहीं किहन त काऊ बान्ही, काऊ खियाई तोहई हम। का जनी कहिए गाय ना दिग्याड़ू अबे तक बहुरबे नाहीं किहन है, का जनी कौन तरह राखी मिठाई लेत बाटेन। हे, अपने भतार के लेके फोन लगाई, पूछ नाहीं पाऊ कहाँ बाटेन? तो तोहरो भतार गा बाटेन, पूछ ना पावत हऊ, लगाए के संग बांध के गएन है। उनका मोबाइल स्विच ऑफ बा जानू। मोबाइल स्विच ऑफ बा तो अब हम कैसे का करी? हाँ, चुप रहा। हे प्रिया, प्रिया, हियाँ आउबे। का हुआ है दीदी, काहे बुलावत हऊ? जा देख, रोडी तोर जीजा कत्तौ देखात बाटे ना, अबे तक गए राखी मिठाई लियाए, बहुरबे नाहीं किहन, मरोर त नाहीं गए न दिग्याड़ू। ठीक बा, जात है। हाँ, जा जल्दी। जा। कभौ कौनो काम ना सही से करते नाहीं। आज आ जाए ना, तब इनका लाते मुँह कहीं कचरब धई, तबे सुधरही। एक तो इनकर मनसेधुआ हो ना दिग्याड़ू, हमरे मनसेधु के साथे कन्निका बैठ के चला गए। उनसे तो हमार हइये धरे जीव भी आइए बाटे। हाँ, तो छोड़ दे ना, तलाक लइ ले, दूसर बियाह कइ ले। और का बियाह शादी खिलौना है, तलाक ले ले रोज रोज। जानता है भैया, हाँ। रचिक सबर और करा, आउते हुई ही राखी मिठाई लेके। अरे सबर काव करी, जानता है कि हमरे दू दू बहिन बाटी न, अकेले बाटी हम, जोन है कि हमार बहिन जोन है कि आवत ही, जोन है कि हमहू नहाए धोए के रेडी होके बैठा है। हाँ, तो तनिक देर और बैठा रहो, जैसे इतना देर बैठा रहे, थोड़ा देर और इंतजार कइ ले। जानता है, इंतजार के फल अक्सर मीठा होते, कई जान मीठा मीठा फल पावा खाए के तो। चला, तोहरा कर दे, 5 मिनट और देखत ही। हाँ, जो हिला। जैसे लात हमरे सबके ना खुशी बा, भाई, एक राखी बांधे आए बाटी। का जने कहाँ बाटन जीजा, देखाते ही नाहीं हन। होए, हम जाते घरे के दुपहरी में अपन आँख फोड़ई। का बहिनी, कितना टाइम लागे तोहरे राखी पाती के चक्कर में? सुबेरे से खाना नाहीं खाए, पेट में चूहा लोटत हन। हाँ, तो एक थरिये चाँप ले होता, चूहा बंद हो जात लोटब। तोका जब खाइन खाए के लगा है, तो मन हम काउ करी? आज जब राखी पाती लेके ही, तबे ना बान्हब कि अपन छुड़िए फोड़ के तोहे पहिनाई देई। तोहे शायद कहो सुबेरे शुभ मुहूर्त बा भैया, नहाए धोए के रेडी होइ जा। हाँ, तो हम कहे, तो हमें का पता तोहार जीजा निपोरी इतना लेट कइ देही आवई में। ए दीदी। हाँ। जीजा कहूँ देखाने ना, चारू ओर हेरे कहूँ देखाने ना, हमरे घाम लागत रहा, हम चली आए। चल ठीक बा, हमहिन जात ही देखी नी बहुरो का जनी कहाँ रहि गयो, एकदम उबी रुका, अब हम राखी पाती ना बनवाब, जा जो ना तू सहे जो। भैया, भैया, बस रच के इंतजार के लौते होई ही। कब से इंतजार करता है तो हर से गए जो ना आवत है ना। आई गे ना, आई गे, आई गे, हाँ। पकड़ा राखी। सड़ुआइन। हाँ। ए ला, मिठाई पकड़ा। तू सब इतना देर कहाँ लगा दिया, इतना टाइम लागत है राखी मिठाई लिया में हो? अरे तो भैया, त्योहार है, रक्षाबंधन में भीड़ हो, ठीक बा, हुआं लाइन लगावे के पड़ा है। लाइन लगावे के पड़ा है। हम एक दिन सोए के उठू गए और लेके आवत है, अब देखता हमार भैया हियाँ खिसियात है, उठ जाता है, कहता हम रखिए ना बनवाओ। अरे शुभ मुहूर्त 12 बजे रात तक रहे, ठीक बा, रात में वही 12 बजे बान्हू राखी। हमार बात सुना, हाँ। हम और साढ़ू भाई दोनों जने जाते ही ना, बढ़िया से फर्स्ट क्लास सोब, आराम करब और तू सब हमका डिस्टर्ब जिन किहो। अरे सुनबा हमार बतिया? हाँ। पहले दोनों जने कुछ खाए पी ला, पानी सानी पी ला, ओकरे बाद जाए आराम से लेटे सोया। देखा हम खाब पियब ना, हमारे एकदम पेट भरब, ठीक बा? हमरे पेटे में जगह ना आइबे। साढ़ू भाई चला। इतना गंधौरा पाद है कि काऊ बताई, नदी गेड़ा का जनी काऊ खाए रहा, जैसे लगता हमारा मूस खाए के आई होए। भैया। हाँ बहनी। हाथ ऐसे आगे करा, हम दुनो भाई राखी बांधब, ठीक बा? हाँ? एक और राखी नहीं बहुरा लइके आई बाटई। बतावला, पूर पगलई बाटेन का? जाए दे भैया, राखी नदी गेड़ा का जनी कौन लइके आए रहन। तू एक काम करा, हे जोन मिठाई के डब्बा के है रबड़िया है ना, रबड़ पहिन ला। लाई है बा। होई गवा राखी, अब मिठाई ला कैसे खाई ला। ये कौन गिलकी मिठाई लइके आई बाटेन? अरे ठोंगा 1 किलो के लाई आई हऊ, और 100 ग्राम मिठाई लेके आई हऊ, तोरे इतना भरा जरा ना है, उठुआ ना रहा है। देखत हा, देखत हा भैया, राखी के बजाय लियाई हैं एक ही चूल्हा वाली राखी, और मिठाई बजाय लियन माटी। ला खा जा तू से खा, हम कुछ न करब, जात ही हम, जा। इनका नदी गाड़ू तो आज हम छोड़ब ना। हमरे साथे इतना बड़का मजाक करेन है, इनकर हिम्मत कैसे भई हमरे साथे मजाक करे के? आज इनका बिना मारे ना हम छोड़ब, देखा लतियाई ना कुकुरऊ। साढ़ू भाई, तू हमार साढ़ू ना हो, तू हमार भाई है भाई। तोसे हम इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे, तोहई हम कितना बताई, I love you. साढ़ू भाई, तोरे गाले में बार आए, एका जाए के दाढ़ी उड़ी छोलवाए लेवा करा। साढ़ू भाई, तोहो का हमहू न दिल से मानित है, हद से ज्यादा प्यार करित है। अगर तू एक दाईं मांग लेबा त अपन किडनी, गुर्दा, फेफड़ा सब निकाल दे देब तोहका। आवा साढ़ू भाई, के दूर भागत हा? साढ़ू भाई, तू हमसे दूर ना भागा, आवा हम दुइ जने गले मिल लेवे जाए। अब पता नहीं कब अब मिले जाए दुनू जने साथे, कब दारू पिए जाए दुनू जने साथे। साढ़ू भाई, तोहार चुम्मा ले लेना, एकर मतलब अपने मेहरारू से ज्यादा हम तोसे प्यार करीत है। तू टेंशन जिन लिहा, अगर तोका कुछ भी जरूरत पड़े, कौनो भी बात पड़े, तू एक बार हमसे कहा, अगर तोका हम ओका चीज न देई तब बताया। साढ़ू भाई, एक बात कही। हाँ, बोला। तू हमरे घरे कब अउबा? आवा दुनू जने मिल के पूरा सार ठेका पी लेबै। ठेका ना पिए जाए। हाँ। दारू पिए जाए। हाँ, हाँ, उहै, उहै। साढ़ू भाई, तू हमें कुछ पियर पियर लाल लाल देखाता है। हाँ, कौन बेर बाटा साढ़ू भाई? केस भागत हा यार, तू केस झटकत पटकत हा? साढ़ू। साढ़ू भाई, केस में में करता हा? हाँ? साढ़ू भाई, कौन बेर बाटा? साढ़ू भाई। ए, तोरे होश खबर बा कुछ? ए, बियल्लवा। साढ़ू भाई, के आ, के बोलत बा? नदी ज्ञानू तार मेहरी आही, समझे? साढ़ू भाई, हमें लागत बाटे, हाँ? तहार अम्मा आइ गईन। के है? इधर देखा के है, तोरे आँखी ना देखत, इधर। हाँ? इधर। हाँ। देखबा? देखत है। नदी ज्ञानू तार मेहरी आई। तोका हम जब राखी मिठाई के पैसा देहे, हाँ। तो गया जोन है, ओका पूरा दारू पी ले, हाँ, हमरे पैसा के, और हमें लियाया चूल्हा वाली राखी दे दे, हाँ, और माटी दे दे, हाँ। मिठाई के बजाय ऊपर पर आउनो। केस डेहरी? नास पीटू। केकर डेहरी हऊ? अरे करियंटू जीजा। का माई? माई ना होई ना जिज्ञाड़ू हो। हाँ। पी के हियाँ लोटा त हमरे बहिनी के जिंदगी मारत, हम नास करता चोराऊ। माई, आज हम ना खाना खाते हैं, जे खा ले। तोका चापे बरे ना बोलावत ही। साढ़ू भाई, हाँ। साढ़ू भाई, हमका बचाए ले, जानते हैं, हम तोका छोड़ब ना हम। माई, जाए दे, हमार साढ़ू है। बकरी आटा है। ऊपर चल। सुना, तू दारू पिए छोड़बा कि ना छोड़बा? हाँ। चला ना दिख गाड़ू घरे। आज के बाद ना हम जिंदगी में कबो नैहरे आउब ना राखी बान्हे बेरे। तू मरत हा अपन नौटंकी हियाँ आई देखावत हा ना। अब हाँ हमरे गाँव देश के मनई एक्कौ देख लेही कि जोन है फलानो के दामाद दारू पी के हुआँ पलरवा, तो सब का सोचिही? फालतू बात जिन करा, हमसे दारू सारू ना पिए, ठीक बा? जिन बोला कर नहीं से दब दब मुँह मर जाबा, बताई देता ही। हम समझे मन से दुए ना, हम विधवा हो जाओ अपने आप ही माने ये समझे? सुनता हा? सुनत ही। चला घरे। चला। ए करियंडवा, जा अपन मेहरी लिया के अपने घरे। अरे माई, तई जाती सोवे देती। साढ़ू भाई। ना होई। तो साढ़ू भाई। भाई नहीं। साढ़ू भाई जात ही यहाँ, बाय बाय। साढ़ू भाई, बाय बाय, I love you. हाँ, बाय बाय। चला तोका फूंकी थी यार, तोका फूंक देब ना, जरिन जाबा घरे, चला ना दिख ग्याड़ू। साढ़ू भाई छोड़ के जिन जा। चला ऊपर पर आऊ, चला। चलो। ए करियंडवा। अरे जाती रे माई। ए, हाँ। माई ना होई, तोर सढ़ुआई नहीं। अपने मेहर के लिए आवा और जा अपने घरे, समझे? तू जा साढ़ू भाई, तू हमको छोड़ के ना जा। साढ़ू भाई।